अरे लिपस्टिक वाले सारे इतने हरामी हैं, कुछ कहेगा नहीं सार, मर जाए भगवान इनका। लिपस्टिक वाले इनका जल्दी उठा लियो। बताओ, लिपस्टिक वाले 400-400 की लिपस्टिक बेचा है मोदी जी, हमार मेहरिया हमार खून पिए है। ये लिपस्टिक है, तुम बंद करवा दो। हमार मेहरिया बताओ 400 की लिपस्टिक लगावत ही, बताओ हमार इतनी कमाई नहीं है। हम अगर कहा तन की काहे 40 वाली लिपस्टिक लगा लियो करो, तो कहा दी ना हम 400 वाली लगइबे, नहीं तो हम अपने मइके चले जइबे। बताओ भगवान, हमार मेहरिया हमें मारे डांट रही है। बियाह करे हो तब झेलो तू, हम चली थन मायके। बियाहे खरती इतना तरसा रहे हो, तो अब का है, झेलो। अब लाओ जौन जौन हम फरमाइश करी, नहीं तो हम अपने मायके चली जाब। सुनो, अब जौन जौन गिनाइत है, पूरा रहि के आओ समझा के, ठीक है? हाँ महारानी, बताओ, गजब दिन देखाए हो प्रभु, ना बियाह के होइत तो ये काहे के दिन देखित। बहुत परेशानी है रे बप्पा, बप्पा हमरे साथ गलत किहिन। सुनो, लाली, लिपस्टिक, काजर, पाउडर, क्रीम, आईब्रो वाला, आई शैडो, एको सामान छूटे के नाहीं चाही, सब लइके आयो। और का कहत हिन, अरे जौन लगावा जात है, गोरहर गोरहर होइ जात हिन सब लोग, अरे का कहत है वो, फेस पाउडर लइके आयो, ये सब लइके आयो। अब्बे लोहरू से बरवा नोचा वाला सरसी बनवाई, तो वही धई के पकड़ खींच देब चढ़ी के, बराबर हो जाई आँख वाँख तोहार। दोबारा ना नाव लेबो, सारा फरमाइश खतम हो जाई। सुन लियो बरवारी, जितना हम कही थे ना उतने भर करो और ज्यादा टिपिर टिपिर ना करो, ठीक है? और जितना हम कहे ना उतना सब लइके आओ, उतना चाही नहीं, शाम का चूल्हा नहीं जली, एका जान लिहो। अरे तू हमार जबान पकड़े आयु है, बाप रे बाप, तुहें तनिक डराब, टोटवा पकड़ दबाए देब, मर जाबू। दोबारा हमसे जबान ना लड़ायु, एक निश्चित दायरे में रहो अपने। और जनते हो नाई, अबहीं हमें ब्यूटी पार्लर जाए के है, ठीक है? अबहीं मेकअप सेकअप करावे के है और बाल वाल कटवावे के है। यहाँ सब इतना स्टाइलिश स्टाइलिश आवत हिन तैयार होइके, अब हम तो जाबे करब ब्यूटी पार्लर। अब बिना जाए तो छुट्टी नहीं हमें, काहे से हमरे घरा बियाह है, और ऐसे थोड़ी ना चली जाबे हम। सब इतना स्टैंडर्ड लोग आवत हैं और हम ऐसे चली जाई अपन बेइज्जती करावे? ऐसे नहीं जाबे, ठीक है? जितना कहे ना उतना लेके आओ। अच्छा तो ठीक है, जवन जवन कहब तवन लाइत है। तो जाओ तो घर छोड़ो तो, तब तो हम मजा दिखाइत है। हिलो पहले तुम। कौन मजा दिखइबो? तहार औकात का है, बताओ तो। अरे सरकार, तुमसे थोड़े लड़ पाइब हम, हमार औकात खतम है, न लड़बे हम तुमसे, तू जाओ जल्दी। ठीक बा, हमें देर हुआ था, हम जाइत बा। अब मोटका तो गई, लाओ चंपुलर के लगे फोन लगाई, अब आपन व्यवस्था कराई। गई बनावे खाना वाना खूब मजे के, फिर मौज मस्ती किया जाए। ए चंपुलरा, चंपुलरा, मोटका हमरे गई, ध्यान दियो तनी सुनो, आवत है हम आज। देखो ढेर कुल लिपस्टिक, क्रीम, पाउडर लइके, मोटकी बहुत तंग किए रही। आओ, आओ, हम बहुत देर से इंतजार करी थन हम। कहाँ रह गए उतनी देर से? आओ ना तो हमरो घरा कोई आई जाई। अरे तनिक धैर्य रखो, पहुँचते है ही। कुल सामान वामान ले आई, तनी ढेर सामान ले आई, गरुआत है, थोड़ा इंतजार करो, वो पहुँचित है। सुनेन है हम, जौन तू चोरी चोरी बतुआत रहे हो, कैसे बतुआत रहे हो, बताओ तो तनी। वाकई हमार पता नहीं कौने से आई थे, भगवान किस्मत लिखो है इतनी बुरी। काहे अम्मा, तू हमें कौने नक्षत्र में पैदा कीन रहो जो आई डाइन ते हमार बियाह करवाओ हो काहे? अरे यार इतनी हरामी नहीं का कुछ बनाव आवत है का?